दादा, जम्हाई लागत है मरि गयन काम कई कई 8-10 रोज ओकरे यहाँ। हे जान परत है हथवा गोड़वा बर्फ होई गा है। ओ देखो कैसे कौड़ा बारे ही दतुला बहिनी। जाई भैया लोग, बहिन लोग, हथवा गोड़वा सेंक ली, बफर सिस्टमवा खाई लेन तो जूड़ी आवत है। वत्ता त वत्ता त लवरी उठा है, बारे तापत यहाँ सब है। ये दादा, ई बिलारी कहाँ से एतना झुंड के झुंड लागत है, बफरवा खाए जाती है ना, ना। बिल, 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 बिल। अरे झुंड के झुंड बिलारी बाऊ कूदती जाती हैं। देखा, कैसे झिनकुआ के बापा से कहन है, लाइट बुझाई दियो, एकदम से अन्हियार होई जा, लेकिन एक कोठरी का लाइट वह नहीं बुझौता, कि आवड़त है। ओ दादा, जाई दाई देखो, ताई दाई बिलारी बड़रिया पर से जाती बा कूदी कूदी। लागत है जवार भरक बिलारी आई गई नरदहवा के यहाँ खाए। फिर जम्हैया आए हमरे। का हो, यही बैठ के संन्यास ले लिए हो? चलते रहे सुता हो। आ का भला भा, हम तो जानी तू गयो सूत्यो। वह अपने वीडियो देखवालन से कही था कि कह रहन लाइट बुझाए दिहो और एक ठो जलाए दिया है। अरे बुझाव तो बुझाई दे रहन, लेकिन एक ठो जानबूझ के जलाए है। एक ठो जलाई दियो, जरूरी रहत है, एकदम से अन्हियार नाहीं चाही। हाँ, झउआ भर की उड़े लागा है। अच्छा तो तू यहीं बैठ के संन्यास लियो, हम जात हई। नहीं भला बा, हम जाइत हउआ, तनिक भर दतुला बहिनी कौड़ा बारे हई, जहाँ बफर सिस्टमवा भय रहा। जाइत है ना, हाथ गोड़ सेक के आइत है, तू चलो सूतो। जा तनी जल्दी आयो, बैठ पवारा ना करे वहीं। तो का भई निदाई गा हो इतने जोर, जा तो नहीं तू सूतो, हम अइबे करब अपने टाइम पर। अरे मोटको टाइम पर अइबू, हमहू जानित है, लेकिन तो डिस्टर्ब कई देबू, जब पक्की नींद में होई जा तो आए परबू तू। फिर वहीं से लुकाए के टुकुर टुकुर ताकत है, नाई गा, तू जा सूतो भला बा, आइत है तनिक और हाथ गोड़ सेक के। वह कही था जल्दी आयो। कचवाए रहा था, तापे नाई पाइत। कैसे बिलार दाई का आँख चमकत है देखा, अब भगिया फुर्रा से। ये माई, जैसे जान पर चुड़िया पायल खनका हा भिन के। हमें तो नाई सुनान बहिनी, कितना नेग नेवसाउर पाई गई बहिनी जोड़ी बटोरी कुल। अम्मा कुल 15,000 रुपया होई गा है। आ चली केतना तापा जाई, अब चली रे अम्मा। नहीं बहिनी, अबहीं नीक से जोहली भर गोड़वा एकदम गरम नाई होई जाई, हथवा तोहली जाब नाई हम। तुहें जाए खो तो तू जाओ। गजब नरक है, हमें केहू पूछबे नहीं की। अपना आई बफर सिस्टम का खाना खाए खाए, लीपी पोती के चली गई भर भ्रष्ट कई के। और जो सोचबो करन कि एक और खाई ली तो दुई मिली मरत ही नीचे में बैठी हैं, आग तापे लागी यहीं बारी के जहाँ बफरवा भा है। ये अम्मा, इतने जोरे जोरे लवरिया उड़त हरिये, कहूँ ऐसा न हो बफर सिस्टमवा का पर्दवा पकड़ लिए। नाही, इतना लम्बे हऊ नाई पकड़ी। देखा, हमरे दुल्हवा का बुआवा, हमरे दुल्हवा का अजियवा बड़की, दोनों डलते नहीं ही। सबके जुठनवारी बटोरे है पलेटिया मा, जाती अंधन तो खाई ली, तब यह कहिए, फिर कहूँ से पायल बाजा चुड़िया खनका, कैसे खाई? जैसे एक और मुँह में डारब, तैसे अब चुड़िया बाजे लागी। नैहरे रहन तो कितना मौज रहा, दिन भर मा, राती भर मा बटोर के 10-12 दाई खाए होत रहन। अब यहाँ आई, एक दाई खाना कुल दे देती, ओकरे बाद पूछते नहीं कि दुल्हन तोहरे भूख लागे कि नहीं। अपने काम मा सभे व्यस्त हैं। और जो चुप्पे से ती आधी रात मा निकल के चोरी से अइलो है खाए, तो दुई मिली के कौड़ा तपासी लाग गा है। एक मिली के दतुला नाव है, जैसा सकल वैसा नाव। दतुली बुआवा बड़ी खतरनाक ही, हरदम पीछे पड़ी रहत ही। दुल्हन, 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 दुल्हन लगाए रहत ही, बहुत मुहाए वाली बनी ही। अब यह आइ गई, यहू नहीं पीछे छोड़ी है, बैठ बैठ तापत ही, नहीं उठ के जाई, हम चुप्पे से ती खाए ली। ये अम्मा, जैसे जान परत है, नरदहवा का मेहररुआ कहूँ बोलती बा। कि ये उ दुल्हनिया, दुल्हनिया यहाँ कहाँ आई दादा? तो हुगा जब हिउ दतुला बहिनी, मने दुल्हनिया यहाँ बफर सिस्टमवा मा खाए आई। दलिद्दरिनियो लोग अपना भर भर ली, हम्मा भुलाई गई, पूछे ही का कि ये दुल्हन चलो तुहू खाओ। ए अम्मा, कनवा धोखा नाई देई, एकदम नरदहवा क दुल्हनिया का जान पर कोनो बोलत ही। चुप रहो, चुप रहो, मोटका आवत ही, मोटका। अरे दतुला बहिनी और चाची दोनों जनी हमहू बोला लिए होते तापे का दादा। लिया, यही मोटकी भर कमी रहा हो आई गए। अब तो खाए भाई कोयला देवी आज खाना। अरे भौजी, हमरे लोग ई बफर सिस्टमवा का खनवा खाई के और जब सूते चलेनी तो कहन दादा जाड़ा लागे लाग, तो ये कहे ना चली दुइ ठे चैला बारी कहीं ताप लिया जा, जगहिया खलियो हम मनइये खाई भा हैं। सुतही हमहू जात रहन, जब ऐसे खनवा खाई के गन फफरवा वाला, तो कहन, "हे, ई तो आगो आग जराई ही हो, ला जाई तनी हाथ गोड़ सेक आई तब आई सूती।" आओ, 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 तुहू सेक लो तब। अब का होई, मोटकियो जात बा जुड़हिया बैठाए। इतना भुखिया लाग है, मना कहा तो जोर जोर चिल्लाई। अपने यहाँ रहन तो कै बाजी खाई लेत रहन, आजी का गरियाई का, महतारी का गरियाई का। यहाँ तो मरत बा मर्दा हमार, कहा था गारी ना दियो। गरियावे का तो अब्बे इन्हन का गरियाइबे करित, लेकिन कलिया मर्दा हमार कसम धरवाए लिहिस। कहा था हमरे मुड़े फात है के किरिया खाओ, किरिया खाओ कि अब नाई गरियाई। अब मर्दे किरिया खा लिहन तो हार मान गया, नाई अब्बा गरियाए बिना नाई रहित। अरे या बहिनी हो, देख रिया। अरे दादा, नरदहवा का दुल्हनिया हो। अरे पलियाटा लिहे ठाड़ी बा बहिनी, खाए चलिया का दादा? अरे दादा, ई मांग लिहे होती, ई कुल का करे लागी? रुको, हमहू देखी तो। गजब ले परी जाए दादा, ई का तुहा होई गा हो दुल्हन? अरे दादा, तू काल का नई नवेली दुल्हन हुओ, चली आई तू बहरा निकल के बफर सिस्टम का खाना खाए। रिस ना लगवाओ, रिस ना लगवाओ क्यों जनी बस। गजब होइगा बड़की भौजी। का गजब होइगा हो दतुला बुआ? तुहे नहीं सोचे चाही कि दुल्हनिया आई तो होका पूछ लिया का? अरे तो दुलहिन बहुरिया का टाइम टाइम पर खाना पानी दइ जात है, ऐसे जब्बा मन कहे तब्बे नाई। अभागौ दादा, ऐसन तुहे नाई करे क रहा बच्चा। तो का करी बड़की माई, बताइ दो, हमार कवन ब्याजा है? भिनहवा से हम ऐसे परी है, इनके लोग का हम खाना नाई पूछे क चाही? अरे दुलहिन बन के आई गई तो कौनो कदरे नाई है? हमहू केहू के बिटिया रहन, नैहरे मा 4 बाजी 6 बाजी खात रहन, रतिया दिना मिला 12 बाजी होइ जात रहा। अरे तो सबर करे होतू सबर, तू का जानत ही, तू ही दुलहिन रही, अरे हमहू कहियो दुलहिन बनी रहन। जानी था हमहू दुलहिन बनी रही, हम नाई जानी था कि तुहू दुलहिन कहियो बनी रही होबू। इतनी बड़ रही तुहे देखात है। भिनहवा से बुरुस मंजन कइ का गोरी था कि केउ खाना पूछे, केउ पानी पूछे। हाँ तो दिहन नाई है खनवा, लइ जाए के खायू है। गजब ही भौजी। अभागौ बहिनी, का करी देखी था। एक चीज हम नोटिस करन जब से आयन, बैठी है, बैठी है, बैठी है, अगोरी था, अगोरी था, अगोरी था, न खाना न पानी। गजब बोली है चिए चिए। एक तो हम नाई जानत रहन कि दुलहिन बनी का जात तो ना नरक होइ जाए कि घुघुट्टा काढ़े कोने सभा बैठाई दिहे ही। ओकरे बाद बेसरमवन घटगोरो कि केउ थरिया का खाना लइके आवे, खाए के मिल जाए। का करत ही सब है, आवत ही थरिया का खाना लइके, तो खाना पाइत है, फिर केउ लइके आवत ही चाह, तो चाह पाइत है। हमें नाई कुल नीक लागत है। तो दादा सब है जब कुल खाए भय रहा, तो यह देखी था कुल गोजा गाजा रहा, तो तू कैसे अपने पलेटवा मा परस्यू हो दुलहिन? अरे अबहीं अन्ना तो कुछ छुई ही के नाई है अनाज पानी, जब भीतर छुआ जाई तब छुइहैं। भत्तेरी के, भीतर छुआई जाई तब छुइहैं, ढोंगवा तो लई बीतत है। अरे दतुला बहिनी, बड़ी खवैया पतोह है हो तोहरे घर मा। हाँ भौजी, तब नाई बर्दाश्त कर पाई। ए, भाग के चलो घर मा, तोहरे नाई डर लागत है। पतोह हो, पतोह के रही रहो, अब नरदह के माई बोलाइत है। आ दादा, नरदहे नाई रोक पाए न? नहीं, वो नहीं है, वो रहबो करता तो हम नाई रोकता, जहाँ झाड़े फिरे। तोहरे लोग केतना दबाइबू हम हो? ओइसे एतना ताना मारी, एतना ताना मारी कि गरियावत ही, गरियावत ही। राती मा दुल्हा हमार कहत है कि हमरे मुड़े हाथ धइ के कसम खाओ कि केहू गरिएबू नाई, हम उनके कसमो खा के बैठ गए, नाई तो बस ससु गारी पौते तोहरे लोग। अरे दुलहिन, थरियावा धइ दो जा लप्पा सेती, अब भाग के चलाओ, नाई तो देख ली तो दादा नाक ही कटि जाई। अबहीं मने दादा तुहे नाई बहरे निकरे के रहा। तो जब पेटिया मा मूस मुसरी कूदिहैं, मारे भूख के, तो निकरही परी। अरे तो जैसा हमरे लोग खान ऐसे तुहू खायू, तो तोहरे फिन भूखिया लाग गए। का जानी काहे लाग गए? अरे अबहीं तो तू दुलहिन बहुरिया हो, जब केउ परोस के दिए तो खाओ, जब भीतर छुआए जाई तब अनाज पानी छूतियो। तो बेसरम घत ऐसे बैठ के कब तक अगोरी? पहुँच जाई था, नहाए धोए बैठी है, चार जनी आवत ही, तो का करत ही? हले दुलहिन चहिया पी ले, हले दुलहिन पनिया पी ले, हले दुलहिन खनवा खा ले। लावे परसी परसी दे, बेसरमई बैठ के खाओ, ऐसे नीक चलिया ना अपने खाए परोस के। देखा, हमरे खोखियो आवे लाग। का कही दादा? हे बहिनी दतुला, लइका चलो, भुखानी बा दुलहिन, ना सुतो दादा केहू। चलो जनी तरकारी काटो, जनी पिसान सान दियो, और चलो तहारी पूड़ी हम छनवाई दी, तरकारी पूड़ी दे दो दुलहिनिया खाई ले। ये हमरे दुल्हा का बड़की माई नीक बात कही। लागत है तुही भरे कट्ठो हम मुहाबो करब इनके घर मा, और तो केउ ख्याल नहीं करत है हमार। एक ठो हमार ससुइया जौन ही, मुँह बाएं सूतत बा जवन मियर। अरे हे, त काम काज कइके थकी ही है, त न सूता है? सूता चाहे बाबा भक्करे में जा। चलो, बना पूरी तरकारी खाई, भुखान है बड़े जोर। चलो हो दतुला बहिनी, अरे कैसे टरकाओ यहाँ से, नहीं तो आए परी नाक पूछ कट जाई। जानियो, ये हमारा कहना है। चलो दुलहिन, चलो, चलो, चलो। ए, खड़े ताका ना, चलो। चलो हो भौजी। आओ दुलहिन, आओ धीरे धीरे। आवत ही दतुला बहिनी, दुलहिनिया आवत ही। पीछे में देखो। आवत तो ही। हाँ भौजी, देखे ना आवत ही, चलो। अइहैं ना तब का करिहैं दादा, तनी खवैया पतुआ। अब चलती नहीं सब जनी, जान परत है डेलवा में गोड़ धरत ही। हाली हाली चलो, हमरे नहीं बर्दाश्त है, इतनी जोर भूख लाग है। चलित तो है दादा। भतार काटो लुआर, किरिया खवा दे से मर्दा हमार। अब जीव मा जीव बैठा जब गरियायन। और मनई गरियात है तो मिठात है सबका, हम गरियाई तो बड़ी बेकार है। चली काटी पूरी तरकारी। बनवा लिहन के मेहररुअन से।